अरे जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। ये देखा बनवरिया के सारे, काय खियो वो लड़के आराम से गाना गावत बा। हुआँ चलत चलत अपने सबके हालत टाइट होइगा। वो सब जने आकर मारा। अरे मोरी माई हो, बाल लगा कौन हुआ रे? ये तो ट्रेलर रहा हो भैया, पूरा मजा तो आ गवा बा। लेकिन ए भैया, वीडियो में आगे बढ़े से पहिले जे हमरे चैनल पर नवा हुआ तो भैया चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। वीडियो के नीचे भैया ऐसे लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, ओका दबा के भैया करिया कर दिया जाए ऐसे। हाँ, ओकरे बाद में ऐसे ऊपर वाली घंटियो दबाई दिया जाए भैया। भैया घंटिया जरूर दबाया जाए ना, तो हम जब वीडियो डाली तो आप सबके लगे मैसेज पहुंच जाए फट से। चला भैया पूरा वीडियो देखा, मजा लिया भैया। अरे हो देखा हो दुलहिन, वह बनवारी टलिया लेके भागा है। मटका तू हमें जलेबी ना खवाइयो, एक पत्ता चाटो ना खवाइयो। आवा मटका, आज तू आइयो, पैदल आवा, आज मजा आए तोहार। चल मेरी बसंती भाग। अरे हे बनवारी भैया, ए बनवारी। अरे सारे आई के का हो? मटका टाली वाली हम ना रोकब जानियो। आवा पैदल, अब मजा आए तोहरे सबके। चल मेरी बसंती। चलो बुला के पप्पा। अरे बौराई गा का? रुकते का मैं डलिया? अरे हमारा सबका बैठा लिया। अबे बनवरिया सारे पगलाइ गा है का? अरे बनवारी भैया, हे बनवारी भैया, रोक दिया हो टलिया, हमरे सबका बैठाइ लिया। अरे कहाँ लइ जाता हा? आवा, आवा सब जने पैदल, मजा लिया मेला के। तब तो कहन कि हमें दे दिया 5 रुपया, चाट खाई लिया एक पत्ता, तो केहू ना दियत गया एक्को रुपया, न जलेबी खवात गए, न समोसा, न चाट, न चाउमीन। वही का, आया हा, चला हा, टाली बैठा ले। आवा, आवा, पैदल आवा, लिया मजा मेला के तोहरे सब। अरे चल बना पप्पा, तोहार दिमाग खराब होई गा बा का? हाँ, हाँ, हमार दिमाग खराब होई गा बा, पगलाई गा हई हम, हमें कुछ ना सुनात बा। अरे सारे बनवरिया, काहे रे पगलान हईस? अरे सुनते काहे नहीं, हमारे सबका बैठा लिया। ए शायद बनवारी होई गा है बहिर, आंधर बहिर, हमें ना कुछ सुनात बा ना दिखात बा। के का बोलत बा, के ना, हमें कुछ नहीं पता चलत बा। अरे भैया, कहाँ जाता हो? अरे बनवारी भैया, कम से कम हमें तो बैठा लिया राजू, हमार टलिया आए भैया, हमहू बैठा लिया। जीजा ना पीजा, आवा वैसे तुहू। लवैनियो तुहू बहुत चंटिया है। कहन कि दे दिया 100-150 रुपया, हमहू मेलवा देख ले, भुलाइ गा ही पैसा। लेकिन नहीं, हमें पाउडर खरीदे के बा, क्रीम खरीदे के बा, हई खरीदे के बा, चाट खरीदे के बा, चाउमीन खरीदे के बा। आवा, आवा, तुहू आवा, आज तोहरो मजा आए। आज आवा, जा पैदल, मजा लिए जा मेला के, पता चले बनवारी से पंगा लिए के हालत। अरे बनवारी भैया, टलिया रोक दिया हो। अरे कम से कम हमरे केदारवन का बैठा लिया, देखा था भैया रोता है एकदम। सारे सुखऊ चाहे रोवा चाहे गावा, सारे बनवारी पसीजे वाला नहीं है। अरे चंद्रा के पप्पा, अरे हमें बैठा लिया, हमारे को एकदम करकट बा। मोटका बा, हम रुके वाला ना है, आवा, आवा जा पैदल है, लिया मजा मेला का है। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया रे दैया। अरे दुलहिन चले रहा हो क्या से एकदम लूज पड़ गई हो। अरे जल्दी चला, टलिया के पीछा करा। हाँ? अरे मोरी माई हो, अरे छेदी काका, हमरे बस के बात नहीं ना। गोड़वा एकदम बिचकुल के बा। छाला पड़ गया गोड़वा में, अरे मोरी माई हो। अरे मोरी माई हो, दौड़त दौड़त कथी हो गए? ये सुनो तो। अरे का भवा रे ढनगोक माई? अरे दौरे रहो रे, दौरे रहो। चल बस वही टलिया का वही डलवा पकड़े के मिल जाए, बस वही लटक जावा जाए। अरे अब हमसे चली ना मिले, जाना, हमें घोड़ैया लाद लिया तो। ए? घोड़ैया लाद ली? दिमाग खराब है बा का? यहाँ वैसे हमार हालत डाउन होइ गया बा, इनका चलिए हम घोड़ैया लाद ले। अरे बापा हो, ई सार बनवारी मार डराए। अरे बनवारी बेटा, ए बनवारी बेटा। बुढ़ऊ, अच्छा हम गाड़ी रोक दियब, लेकिन एक शर्त पे। हमें तो चाट और चाउमीन और जलेबी लाया है कि ना, ये बताओ पहले। अरे बेटवा, हम तो गा रहल लिए हो चटवा, का बताई, सार खत्म होई गा, बहुत भीड़ रही भैया, का बताई हो। सारे जब खतम होइ गया तो आवा पैदर, आवा दौरा दौरा सारे, मरा बुढ़ऊ। अरे बेटवा, तुहें चाट खाए के बा तो अगले साल जब मेलवा लागे खवाए दिए तुहें, हमें सबका बैठाए ले भैया। बुढ़ऊ तो सारे अगले साल बैठबो किहा, चला आज आवा पैदरे। का बे बुढ़वा, वो हथवा में सारे पन्नी वन्नी बांध के संभिला लेहे आ, का वा सारे लेहे आ रे? अरे बेटवा, ई तो अपने मेहररुआ के ताईं लइ जात हई हो। अब का बताई, कहे रही ले आया चार पत्ता चाट, दुई पत्ता चाउमीन, 1 किलो जलेबी वही लेहे हई। अच्छा बुढ़ऊ, मेहरारू ताईं सारे चार चार पत्ता लइ जात है, 1 किलो जलेबी। अब हम कहे रहे सारे एक पत्ता खवाए कहत हई तो उमर से नाहीं दे पावत है सारे। आवा सारे बुढ़ऊ, तोरी बुढ़ावा का ऐसी तैसी सारे, आप पैदल मरबा सारे अब। अच्छा चंगुरा पापा, हम तो चाट खवाई दिया, आधा पत्ता चाट खवाई लिया, हम ले ले 10 पत्ता अपने ताईं, अपने बहिनी ताईं, चला तोका आधा पत्ता खवाई दिया। आधा पत्ता चाट? अरे मटका, हम भिखारी होई का? अरे मेहरारू के, आवा मटका, जवन चाट खाए आहा ना मेला में, हाँ, तार कुल निकल जाए। चल मेरी बसंती। अरे मोरी माई हो। का भा हो दुलहिन? छेदी काका, अब हमसे आगे ना चल मिले। अरे मोरी माई हो, गोड़ा ओड़ा एकदम लमफड़ होइगा। अरे मोरी माई हो। का भा बे सुखिया, हगासा है इसका? अरे छेदी काका, हगासा ना है हो, हगी मारेन पैंटवाई मा। अरे मोरी माई हो, बनवरिया सार बहुत दौराइस। अरे मोरी माई। अरे भैया, लीक तो हमरो होइ गया बा हो, लेकिन का बताई, अब बेइज्जती होइ जाए। अरे मोरी माई हो, ए दीदी, हमरे तो मूर्छा आ जाए लागत बा। अरे मोरी माई हो। अरे छेदी काका, यही रुका हो, अकाठी रिक्शा उक्शा पकड़ा यहीं से, टेम्पू वेम्पू पकड़ा, चला वहीं से चली बजरिया तक पहुँचाए दिए। लागे जवन केरावा भाड़ा 10-15 रुपया दे दिए जाए, का बतावा जाए। ई बनवरिया सार आज तो धोखा दे दिहिस। ओ यादव बेटवा सही तो कहत हा हो, हमरे बस के नाहीं न पैदल जाब। ए छेदी काका, कौनो टेम्पू वेम्पू करा चला, वही टेम्पू वेम्पू निकल चला जाए। अरे मोरी माई हो, अरे सुनत हा, अरे हमें घोड़ैया लाद लेते। को तोरी मेहरारू के घोड़ैया लाद ली इनका। दौड़त दौड़त हमहिन हगी मारेन, इनका लाद ली घोड़ैया। चुप, चुप सारे। कहत रहन कि गेदहरा पेदहरा मेला लेके ना चल। केतनी दाय मना किहन, यहीं घरे रहा, तोहरे सबकी ताय खिलौना ले आउब, जलेबी ले आउब, चाट ले आउब। लेकिन माना नहीं इन गेदहरे, इतना हरामी है, पिछवाए लिहिन, हमहू चलब, हमहू चलब मेला। अरे सुखे भैया, काहे गेदहरा उनके ऊपर बिगड़त है? अरे भौजी, तू जनती नहीं, बहुत हरामी गेदहरा आए हैं। गेदहरा ना हुए, गेदहरा के बाप हुए, बहुत हरामी हैं इन्हन। अरे सुखे भैया, दूसरे गुस्सा गेदहरा के ऊपर ना उतारा। का बा रे? आओ हग ले, हमरे मुड़वा हग ले। अब ना हुए तो जा, वाह, मोटका भौजी बैठी है, वनही के मुड़े हग ले। फैलार बा, भौजी के मुड़ फैलार बा, जा हग ले वही। अरे सुखे, पगला गया का? अपने गेदहरा के हमरे मुड़े काहे हगे कहत हा? अरे भौजी, अबहीं तू ही तो कहत रही कि गेदहरा हुए, गेदहरा। आ सारे सुखा, तहीं तो और सारे तय हगना है, तोर गेदहरे सारे वैसे हगना है। दिमाग खराब सारे वैसे बा, सवारी नहीं आवत यहाँ को। सारे तनहन यही हगना मुतना करे लाग गया। आज घरे पहुंची तो उनके बताई थन, आज उनका हम चर्बी झाड़ न दी तो हमारा नाम चुलबुला के माई नहीं। जवन हिया हमें राह में छोड़ के भाग गए टाली लेके, आज चलित घरे इनके भत्तरा हम करी थी। अरे दुलहिन, तुहू पता नाई कैसे मेहरारू हुआ, अपने मनसेधू क नाई कंट्रोल कर पाए यहाँ। बतावा सार, बनवरिया इतना खुरापाती बा, मेहरारू क तो छोड़ दिया, सलवाइन का बतावा, नात रिश्तेदार का ही छोड़ के भाग गवा। अरे तो छेदी काका, चला घरा, आज तुमका दिखाई थी लाइव टेलीकास्ट, हम कैसे उनका कंट्रोल करी थी। बहुत दिन होइगा ना, प्रसाद ना पाए हैं, भुलाए गए हमरी जान। चला आज तोहरे सबका अब्बे घरे वो लाइव हम दिखा दे, लाइव पिक्चर दिखाओ अब्बे। आहा, कितना शांति है। देखत हा भइया, आज दुइनो चुरैलिया ना है तो केतना सुंदर लागत बा। एतना नीक हमरे घर के माहौल होइ गा बा। कहत है पूरा तबीयत खुश होइ गा बा भइया। आहा, तबीयत हरी होइ गा बा। हे भगवान, मोटकी कब्भो ना आवे, वहीं कहूँ हेरा जाए मेलवा रास्ता मा, भटक के कहूँ चली जाए दूसरे देश मा। चल थे भइया, अब आराम से सुकून से सोउब। का नींद सोउब भाई, फिर ओकरे बाद उठब तो जाब बाजार एक बारी। और यह जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। ये देखा बनवरिया सारे, काय खियो लड़के आराम से गाना गावत बा। हुआँ चलत चलत अपने सबके हालत टाइट होइगा। अरे भौजी, अब देखत का बा खड़े खड़े? बनवारी के टाइट करा, राहिन तो बहुत हाँकत रही कि चलो उनका सोझ कइ दियब। दीदी, अब ज्यादा इंतजार ना करा, टाइम वेस्ट ना करा, चल बेटा, आ जा, क्या इनका कचूमर निकाल लीजिए जा आज। अरे रई, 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 रई। आओ बहिनी, तो आओ तो, आओ जा, सब जने, सब जने, हटा, हटा। हाँ, हाँ, भौजी, सब जने इकट्ठे, बैठा सारे का। हाँ, दौड़िया वो सब जने, आक्रमण। अरे मोरी माई हो, गोड़ लागा, कौन हुआ रे? मारा, मारा सारे। अरे वो गोड़ लागा भइया, अरे डाका पड़ गया बाप रे गरम। और मार सारे। मोरी माई हो। अरे रामो, अरे कौन